एक राजा के दरबार में एक अजनबी इंसान नौकरी मांगे के ताईं पहुंचा। जब राजा ओसे ओकरी काबिलियत के बारे में पूछिन तो कहिस कि मालिक, हम आदमी हुए या जानवर, ओकर शकल देख के बता सकी थी ओकरे बारे में। राजा खासियत सुन के हैरान तो भए, लेकिन ओका अपने अस्तबल में इंचार्ज बनाए दिहिन। अब कुछ दिन बीता, राजा सोचिन कि चला एकर टेस्ट ले लीन जाए। तो अपने महंगे, जौन सबसे महंगा और पसंदीदा घोड़ा रहा, ओकरे बारे में पूछिन। तो नौकर जवाब दिहिस कि मालिक, ई घोड़ा नस्ली ना है बाय। तो राजा के हैरानी भय। तो जैसे राजा घोड़ा लेहे रहे, ओकरे मालिक का बुलवा लिहिन, कहिन कि सच सच बताओ, नाहीं तो फांसी पे चढ़ाए दिए। अब घोड़ा वाला बोलिस कि मालिक, घोड़ा तो नस्ली है, लेकिन एके माई पैदा होते मर गए रही, तो गाय के दूध पीकर जौन बा बड़ा भा बा। राजा जवाब सुन के अपने नौकर का बुलवाइन और ओसे पूछिन कि तुहका कैसे पता लग कि घोड़ा नस्ली ना बा? नौकर कहिस कि मालिक, जब ई घास खात रहा तो गाय की तरह घास खात रहा। गाय जौन होत है सर नीचे कई के घास खात है, जबकि नस्ली घोड़ा जौन होत है वो मुंह में घास उठाए लियत है और मुंह ऊपर कई के खात है। तो राजा ओकरी काबिलियत से बहुत खुश भा। नौकर का इनाम मा घर, अनाज, मुर्गा, अंडा दिए के ऐलान कर दीस और अपने महल मा तैनात कर दीस। कुछ दिन बाद राजा के फिर चुल उठी, तो ओसे पूछिन कि रानी के बारे में तोहार का ख्याल बा? तो नौकर कहिस कि मालिक, तौर तरीका तो रानी वाला बा, लेकिन पैदाइशी ना बा, मतलब पैदाइशी राजघराना वाला ना लगतिन। अब राजा के पैरों तले जमीन खसकी है। अपनी सास का बुलवाइन, सारी कहानी बताए के सच्चाई पूछिन। तो रानी बोलिन कि महाराज, ई सच आय, तोरे पिताजी महाराज साहब जब हमरे हियाँ बिटिया पैदा भय है तो हाथ मांग लेहे रहे, लेकिन हमरे सबके बिटिया जौन रही उ 6 महीना में मरी गए। अब तोहरे सब नाराज ना हुआ, राजा साहब नाराज ना हुए, करीबी रिश्ता बना रहा है, एकरे ताईं केहू और के बिटिया गोद ले लेहन और वही से तोहार बियाह करवाए दीन गए। अब राजा नौकर की काबिलियत पर और हैरान भए, बुलवाए पूछिन, तुमका कैसे पता लाग? नौकर कहिस, महाराज, रानी साहिबा नौकरन के साथ गंवारो जौन बुरा सलूक होत है, वो करत हिन। एक खानदानी आदमी जौन बा, वो बात व्यवहार के ओकर एक खास तरीका होत है, जौन रानी साहब मा बिल्कुल ना आए बा। राजा फिर ओकरी पारखी नजर से खुश होइ गए और फिर ओका ढेर सारा भेड़ बकरी इनाम मा दे दिए के ऐलान किहिन और अबकी ओका अपने दरबार में तैनात कर दिहिन। कुछ समय गुजरा, अब राजा के फिर चूंटी काटिस, सोचिन चला अपने बारे में से पूछी, तो बुलवाए लिहिन, कहिन कि अच्छा, हमरे बारे में का ख्याल बा? नौकर कहिस, महाराज जान बख्शा त बोली। राजा वादा किहिन कि तुमका कुछ ना हुए दिए। तो नौकर कहिस कि महाराज, ना तो तू राजा के बेटवा हुआ और ना तोहार चाल चलन राजा वाला बाय। राजा गुस्सा तो बहुत आवा, लेकिन वादा कइ देहे रहे, जान बख्शे के वादा कइ देहे रहे। तो राजा सीधे अपनी महतारी के लगे पहुंचे, उनसे कहिन सारी बात और सच्चाई पूछिन। तो रानी माता बोलिन कि बेटवा, ई सही है, तू एक चरवाहे के बेटवा हुआ, हमरे सबके औलाद ना रही तो तोहरे माई बाप का धन दौलत दे के गोद लेके पाले अही। राजा फिर अपने नौकर का बुलवाइन और पूछिन, तुमका कैसे पता चला? नौकर कहिस कि महाराज, जब राजा खुश होत है, इनाम दियत है, तो हीरा मोती जवाहरात दियत है, लेकिन आप हमेशा भेड़ बकरी और खाए पिए वाली चीज दियत है। ई चाल ढाल कोनो राजा क ना होत, ई कोनो चरवाहा क बेटवा क होइ सकत है। राजा हैरान रह गए। खबरों पर नजर, सबसे हटकर, चमकते शब्द जो दिल में उतर कर, बदलता समाज बन गया खाज, चाचा खोले सबके राज, अनोखा अंदाज बड़े निराले, आ गए चाचा बकैत अयोध्या वाले। तो भैया, सबका राम राम, तोहरे सबको स्वागत है तोहरे अपने चैनल चाचा बकैत अयोध्या वाले मा। कहानी सुन लिहा, अब कहानी काहे के सुनायन वहू जान ल्या। भैया, आजकल दुनिया में एक गजबे बीमारी फैली है। कोरोना वोरोना तो चला गा, लेकिन एक नई इलाज बीमारी फैलत जात बा। यह बीमारी के नाम आय दिखावा पॉक्स। हर आदमी अपनी औकात से बड़ा दिखावा के होड़ मा लाग बाय, लेकिन आज हम थोड़ के कड़वा बोलब और तनकी करेजा मजबूत कइके सुने। अरे भैया, केहू के लगे फॉर्च्यूनर खड़ी है, केहू के लगे बिगहा भर जमीन बा है, तो केहू विधायक और सांसद साथे फोटो खिंचा के छाती फुलाए घूमत है। लेकिन सच कही, ई सब बाहरी तड़क भड़क, ई रुतबा, ई बाहुबल बिल्कुल वैसन बाय जैसे केहू कद्दू पे कुमकुम पोत के ना वोका सेब बतावे के कोशिश करे। अरे, इंसान के असली पहचान ओकरी तिजोरी से ना है, ओकरी नीयत और ओकरे व्यवहार से होत है। आज यही मुद्दा पूरा एक्सरे करब, और वहू आज के समाज में जो जिंदा कारनामा है ना, ओकरे साथ। पहला उदाहरण बताई, तोहरो सब देखे होगा, आजकल समाज में ना एक नवा ट्रेंड चल गया बा, दानवीर रील चंद के। फेसबुक, इंस्टाग्राम पर रील बनता है, बैकग्राउंड में फिल्मी म्यूजिक बाजता है, बड़ी बड़ी महंगी महंगी गाड़ी से साहब उतरत है, हाथे में सोने के ब्रेसलेट, गले में सोने के चैन, और गरीबन का काव, 100 रुपया केहू कंबल दियत बाय, केहू खाए के सामान दियत बाय, और अपने आप का बड़का दानवीर दिखावे के ताई 1 घंटा कैमरा सेट होत बाय। और गरीब का मुंह पकड़ के कैमरा पर ओकर गरीबी और चेहरा दिखावा जात है। वोसे बोलिहैं, "भैया, तनी कैमरा की ओर देख के दांत निपोर देता।" दुनिया के देखाए के चाही कि हम कितना बड़ी मदद करत ही, गरीब के मुँह पे हंसी आए गए हमरी मदद से, और हम कितना बड़ा दानी हुई। अरे महाराज, ई तोहार अमीरी ना है, तोरी नीयत का दिवालियापन आए। अगर नीयत साफ होत तो दहिने हाथे से देते, बाएं हाथे के पता ना लागत। पर दुआ कमाए ना है, व्यूज और लाइक बटोरे निकरा हा। तोहार उ रुतबा कौने काम के जेकरे सामने गरीब के लाचारी के तमाशा बन जाए। अब दूसर उदाहरण ले ल्या, हमरे सबके हियाँ बड़ा बड़ा डिग्रीधारी हैं, समाज का अति शिक्षित बाबू साहब, केहू डॉक्टर, केहू इंजीनियर, केहू पता ना है काव काव, नाम के आगे चाहे शर्मा लगा हुआ, चाहे वर्मा लगा हुआ, चाहे पांडे या कोनो दूसर उपनाम, भले लंदन पेरिस घूम आवा हुआ, लेकिन उनके सबका असली चेहरा कब दिखात है? जब गरीब से पाला पड़त है, कहूँ रेस्टोरेंट मा, कहूँ ढाबा पे, कहूँ दुकानी पे, कहूँ सोसाइटी मा, या कहूँ और सही। हुआँ मौजूद नौकर का ये सब आपन नौकर समझत है। "यहाँ आओ तो, ए लोंडे, यहाँ आओ तो।" कुछ तो थोड़ के ऊपर नीचे होई जाए, तो यस ओका गरियइहैं, यस ओसे बोलिहैं, जैसे उ उनके सबका नौकर ना है, उनके खुद का नौकर है। दूसरे के चीज में यस कमी निकरिहैं, जैसे उनके हियाँ सब स्वर्ग वाला आइटम बाय, कौनो कमी ना बाय। दूसरे के हियाँ जइहैं, त अरे, ई कमी बाय, ऊ कमी बाय, अरे, गर्मी लागत बाय, एसी ना बा, 50 चीज बतइहैं। कौनो चीज अगर उनके सबका कह दे, तो उनके लगे, "अरे, हमका तो नीचे दिखावा कोशिश करता है, हमरे सबका गरीब समझे यहाँ है।" तो ऐसे लोग हैं। तो भैया, तोहरी वो ऑक्सफोर्ड और आईआईटी की डिग्री मा अगर सामने वाले का इंसान समझे के तमीज ना सिखाई गए बाय, तो वो डिग्री का चूल्हा में डाल दे, वोसे अच्छी आँच निकरे। ज्ञान उ ना आए जौन तोहरे अंदर घमंड भर दिए। वेटर भा, वॉचमैन, नौकर या सफाई कर्मी, इनसे तोहार बात व्यवहार केस बाय, वही तोहार असली कुंडली बतावत है। अब तीसर और सबसे दमदार उदाहरण सुन ल्या। अपने सबके मौजा और इलाका मा बाहुबली और रईस ज्यादा लोग गाड़ी के पीछे लिखवा लइहैं, महाकाल, ब्राह्मण, ठाकुर, यादव, सरकार। सड़क पर गाड़ी यस चलइहैं, जैसे सड़क उनके ससुर जो ना है, दहेज में दे हुए। कौनो इनसे कमजोर का गाड़ी हुए, कौनो गरीब का साइकिल हुए, ठेला हुए, इनके चमचमात गाड़ी से तनकी छुई जाए, तब ये सब आपन बाहुबल दिखावे पर उतर आवत है। कॉलर पकड़ लइहैं, गाली गलौज करे लगिहैं, मारपीट कर लइहैं। या शेर जब बुढ़ाए जात है ना, तो सियारो कान काट लियत है। तो ई जौन बाहुबल और पैसा बाय, ई पानी के बुलबुला हुए, आज बाय काल ना। और इतिहास गवाह है, रावण के पास सोने की लंका रही और बाहुबल इतना कि नौ के नौ ग्रह वोकरे पायदान मा बंधा रहे। नीयत खराब भय, व्यवहार मा अहंकार आवा, तो लंका जली गए और खानदान मा केहू दिया बारे वाला ना बचा। भैया और बहिनी, कहे के मतलब ई आए कि पैसा तुहका आलीशान बिस्तर दे सकत है, सुकून का नींद ना है। रुतबा तुहका सलाम ठोकवाए सकत है, लेकिन सच्चा सम्मान ना देवाए सकत है। अब बाहुबल से केहू के डराए के तो चुप करवाए सकत है, लेकिन ओकरे दिल मा जगह ना बनाए सकत है। बड़ा आदमी बनब अच्छी बात है, लेकिन अच्छा आदमी बनब वहू से बड़ी बात है। आज से आपन पैमाना बदला। केहू के हैसियत वोकरी गाड़ी या बंगला से देख के ना है, बल्कि ई देख के निकारा कि ऊ अपने से कमजोरे के साथे कैसे व्यवहार करत बाय। जब नीयत साफ होए तो व्यवहार मा अपने आप मिठास आए जाए, और जौने दिन सबका व्यवहार सुधरिगा तो वह दिन अयोध्या का पूरी दुनिया मा राम राज आई जाए। तो चाचा के बात गांठ बांध ल्या कि केहू इंसान के पास कितनी धन दौलत, सुख समृद्धि, रुतबा, इल्म, बाहुबल आए, ई सब बाहरी दिखावा आए। इंसान के असली पहचान वोकरे व्यवहार से होत है, नीयत से होत है। तो बात अगर करेजा के छुए हुए तो वीडियो दबा के शेयर करा, चैनल का सब्सक्राइब करा, और हाँ, कमेंट मा ई लिख के जरूर बतावा कि तोहरे आसपास कौन कौन और कैसन कैसन दिखावा पॉक्स वाले घूमत हैं। तो चली थी, फिर मिलब कौनो नवा मुद्दा के साथे। तब तक जय राम जी की, और गुनगुनात रहा, जो खानदानी रईस है वो मिजाज रखते हैं नर्म अपना, तुम्हारा लहजा बता रहा है, तुम्हारा लहजा बता रहा है, तुम्हारी दौलत नई नई है, तुम्हारी दौलत नई नई है।